बिटिया, अपने भौजी के जनती नहीं है, कमवा उनका लुसरे न लुसरे ता रहत है। हाँ बिटिया, का बताई अब तुमसे, सबेरे जौन हवे छाठू परियाठा आ सब्जी दइ दिहिन बनाए के, अपन खाइ लिहन। अबहीं ले खाना उनका बना वना ना होए। हाँ, बड़ा धीमे काम करत है बिटिया, तनिका फुर्ती नहीं रहत है। अरे मोरी मइया, छाठू परियाठा सब्जी खाइ लिहिस बुढ़ियावा, आ डकारो नहीं लियात, बतावत है कि अबहीं जौन हवे खनवा नहीं बनाए, लुसरे लुसरे काम करत। बताओ भला बहिनी, 11 बजत है अबहीं, आ यही जून बुढ़ियावा खाना चाही। का जानी कै बजे बड़कई जिज्जी इनका सब्जी परियाठा खवाई दिहिन दादा, कि बुढ़ियावा भुखाई गए। हाँ, का कहत रही तुम्हरे बूढ़ा? हाँ, उनके पछिलहरा में भूख लाग जाता है, कोई मनई तब आए ना। हाँ, बनाए के दिया उनका खाना पछिलहरा में। कहि दीन करो, ज्यादा भूख लागा करे, तो बना के खाई लीन करो। हमरे बस का नहीं है, सबेरे 4 बजे उठ के तुम्हरे घर का सगरी टहल कई के, काम बूत कई के तुमका खाना पछिलहरा बनाइ के दइ देई। हाँ, और का बिटिया? हाँ, परेशान तो कइन डारत होई तुम्हार बुढ़िया, बड़ी दुष्टी है। हाँ, हाँ। हाँ बिटिया, कहे रहे तुमसे चली आओ तू, आपन घूम टहल जा तू आए। हाँ, तो तुम्हरे पास टाइम नहीं रहत हवे, का जानी का। हाँ, कहे तो रही ना हवे कि आओ घूम टहल जावा, आपन यहाँ हरियन सुंदर मेला ठेला लाग रहा, दशहरा का नहीं आयो। हाँ, अबहीं मौका हुआ, चली आओ बिटिया, का जन हवे। हाँ, तब और का बिटिया। हाँ, ठीक है, आपन जब देखे बतायो तब चली आयो आपन। हाँ, हाँ। हाँ, बूढ़ा ज्यादा बोला करे, सुनबा ना कीन करा उनका एक्को बतिया। है नहीं तो। हाँ, तब और का बिटिया? यह देखो, अपने बिटिया का सहूर सिखाए रही हैं, अहिया पतोहे का जीव दुश्वार कइ रही हैं। बड़कइन जिज्जी, ये सहे बहिनी जौन इनका बहिनी सहती हैं, हमरे साथे होती बूढ़ा तब तक अलगी उलगा होइ गए हुआ तो हमें बुढ़ियावा कहीं न पाई जिह बीती इनके बत कही रहत हैं। जाई हम तेल लियाए ना, तेल ले जाए बड़कई जिज्जी से। आई बुढ़ियावा बतुआवा करे अपने बिटिया से, भरे ओकर दिमाग में उल्टा सीधा बात। अरे बिटिया का बताई, अब सब ठीक है, शायद गोड़ वोड़ पिरावा करत है। हाँ, मालिश वालिश करत ही तेल का, लेकिन एक आराम नहीं होत। अरे जंगर चट्टिन है बिटिया तुम्हार भौजाई। हाँ, मालिश तो करत है तेल लाए के, लेकिन जौन हमें जांगर लगाए के नहीं करत है। हाँ, तब का बिटिया, बहुत परेशान होइ गएन इनसे, का बताई अब। हाँ, तब और का बिटिया, कौनो चीज के सहूर हइये नहीं है। हाँ बिटिया, तब ये कहाँ जाए रही हैं बिना हमसे कुछ बोले बतवाने? हे बिटिया, फोनवा रखी त है, पाछे का फिर करबै, ठीक है? अबहीं किंचा काम याद आई गवा, रुकी जाओ। ए हे छोटकी, कहाँ ई कटोरी लइके निकरी जात हो? हियाँ हम बैठी हन, हमसे नहीं कुछ पूछा गा बोला गा, कटोरी लइके कहाँ निकरी जाए रही है? का मांगे चल दी सबेरे सबेरे? करे यही बोलिया मना कहते कटोरिया बहाए के मारी फाट डसे करे मुँहा पे। हैं, बुढ़िया बड्डा करहिया कहूँ कहे। का जानी कैसे इनका बड़कई जिज्जी बर्दाश्त करत है दादा। ये मेरे बोली बुढ़ियावा का है। अरे, सुनत नहीं है का? हे रे घुंघटारी, सुनती नहीं बहिनी का? कहाँ जाए रही कटोरी लइके? अरे बड़की महतारी, तुम बतुआत रही हो बिट्टी से, जौन हम अपने बिटिया से, त हम कहन कि ला चली जाई बड़कइन जिज्जी से, किंचक तेल लिया आए रहन, हमरे आज चुकी गवा है तेलवा, त हम कहन जाए ले आई जाए, फिर सरसों पेराई जाई अपन, त जौन हवे दई दिया बे तुम्हार तेल। का हियाँ तेल का फैक्टरी वैक्टरी खुला का हमरे हियाँ? जब बे देख तब बे मुँह उठाए के कटोरी गिलासा लइके तुम चल देतू हो मांगे, हैं? हर चीज के हमरे हियाँ फैक्टरी खुला है का? चुका से पहिले 2-4 दिन पहिले ना से मनई आपन इंतजाम कइ लियात है। आ तुम्हार सबका आदत है जो एकदम से चुकी जाई, बिना एक आध दिन मांग के खाए लिहे, तब तक तू सब जनी जौन हवे घर में इंतजाम व्यवस्था ना करी हो। यह आदत हमरे पतोहियो का है, लेकिन उ त कहा हम हमेशा टाइट रही थे, तब उ व्यवस्थित हमरे खिया रहत है, हर चीज को खिया मांगे नहीं जाए के परत है। का बड़की महतारी, तुम नहीं कुछ मांगे जातू का को खिया? अबहीं उ दिन हमरे खिया गए हो, कोहड़ा मांग के लाए हो, तुमका कोहड़ा के सब्जी खाए के रहा हवे। हम तो नहीं कहन कुछ तुमका, हम आज किंचा तेल ले चली आन चुकी गवा नहीं, सरसों धोए पाए नहीं टाइम पाए ना, तो तुम ही भी तो बोलता हो। ए, नहीं तो का करो, तुम्हारे लइके जाए थे तो दिए तो नहीं का, वापस नहीं करी है, लौटारी तो जाइत है तुम्हार तेलवा लवा। एक बात हमार सुन लियो, कोहड़वा जौन तुम बोए रहियो, उ हमरे जगह में आए के फैल गा रहा है, ठीक है? वही हमरे जगह में फरा रहा तो हम वैसे तूर सकत रहनु का। उ तो हमार सच्चाई ईमानदारी हमार इतना उ बाटे कि हम तुमसे लिहन कि कोहड़वा तूरी लेई, और हमरे जगही में रहा, हम तूर सकत रहेन ओका बिना तुमसे सबसे पूछे, ठीक है? का भाई छोटका, कुछ चाहत रहा का बहिनी तुमका? अरे बड़कई जीजी, है किंचा भर तेल लिया आए रहिन हवे, सरसों धोए के फैलाए हैं, संझा ले पेराए लिया भाई। तो ना तुम्हरे बूढ़ा देखते हो कि भी तो बोलत हैं, नाहीं तो यह मेर तो केउ नहीं बोलत है बड़कई जीजी, जौन मेर ये बोली जाती हमें। हम कहे ना ले लिया भाई, अपन दे दिया, संझा का पेराई तब। अब ई टाइम सब्जी छौंके का तेल नहीं रहा, यह के मारा चली आए तुम्हरे खिया। तब देखा तो बड़की महतारी की भी तो बोलत हैं। अरे जाए दे, उनका आदतिये वैसे है बोले के बहिनी। देखतू नहीं हमका कत्ता बोला करत है कुल मेर, जौन हवे हरदम में नीको काम करा करी तब्बो बोला करत है। चल हम तुमका दे दे तेलवा। ए मोटका, दीनदयाल के बिटिया, तुम्हार बाप जौन है तेल पेराए के धई गवा कि फैक्ट्री खोलाई दिहिस है, हैं? बिना हमरे पूछे तुम कैसे तेल इनका दे दिया है? बताओ भला, देखो मोटका का, बड़ी मलकिन बने कोशिश ना करो, नहीं जान लिहो एक धुर ना पइहे हमरे घरे, पहिले बताई देत है। सगरो चीज अपने बिटिया के दे दिया बे, हैं? नहीं तो बैठी रह जाए वैसे चाटा गट्टा यस, यह जाने रहो। अरे सासु अम्मा तो कहती हमें कि दई जाबे संझा वाले, तो अपन दई दिया, लइहे दई दिया है संझा वाले। हाँ, नहीं तब धोए के फैलाए हैं सरसैया, घाम मिसाइत होता है करिए रे, अपन होइ जाई तो अपन दई जइहे आई के। एक दिन दई दिया, दुई दिन दई दिया, तीसरा दिन का इनका सबका ऊ होई गवा है। अब है उ दिन एक कटोरी चीनी लइके गई हमें, अब आज तो उठाए रहिन कटोरी, चल दिन टिन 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 तेल मांगे। कहियो वापस नहीं करती ये सब जनी, भुलाई जात हैं। समझो, तेल वेल नहीं है, जाए अपन जौरे घर देख लिए जाए के। मांगे खाए वाली आदत पड़ी गई इनका सबका, वह आसान है इनका सबका। ए बड़कई महतारी, एक बात हमारा सुनि ली, हम तो जाइत है ये है, हमरे न बनी तरकारी तब्बा कौनो उ नहीं हवे, लेकिन ई ध्यान रखे रहे दोबारा हमरे हियाँ देखाए न पड़ी कुछ मांगे खातिर, ई पहिले बताई दीत है हम। अरे मोटकी जा, खाना वाना बना कि नहीं बना? अबहीं ले हमार यहाँ बिटिया रहती रही हवे, 8-9 बजे हमका खाना दे दियाती रही है, समझो? सबेरे जौन है 6 बजे नाश्ता दे दिया रही सब, फिर खाना दे दियाती रही 9 बजे। अब जौन है दोपहरे फिर खाना दियाती रही ताजा बनाई के, संझक फिर नाश्ता बनाई के दियाती। जब से बिटिया हमार चली गई, तब से जौन हमें सुख से खाए के नहीं मिलती है, जान लियो। है नहीं तो, आ एक बात और सुन लियो, हमार तो हाथ गोड़ मूड़ बहुत पिरात है, और जौन हमें लाई किंचा तेल जौन है लगाई दी हमरे, ठीक है, बिना कहे तो तुम करिहो ना अपने मन से, तुम्हरे अकिलिया न पुरई का निका, तुम्हार महतारी सीखे के पठाइन है तुमका, वह हमार बिटिया देख लियो, पूरा अपन थामे है, करे है, लेकिन एक तुम हो कि तुमका जब तक कहा ना कौनो चीजिया, तब तक तुम्हरे अकिलिये नहीं आवत है। जाइत है सासू अम्मा, लाइत है, खानवा बनि गए है। तना तना कीन कर बूढ़ा का, लेकिन बिटियावे के तारीफ कीन करत है। हमका कब्बो नहीं कहती कि हाँ तुमहू कई दियत है। बहिनी 3 बजे उठ जाइत कि बुढ़ियावा का कौनो चीजी के टाइम से यह टाइम से वह टाइम ना हुए पावे, टाइम से कुल चीजिया कई दी थे तब्बो बुढ़ियावा बैठ के चिल्लावे करत है। इतना दुबराई गई है बिटिया, खाए वाए के नहीं पावत रही हो, का हुआ? अरे अम्मा हो, जनता है घर मा कतनी टहल होई जात है। दुई दुई नंदिया है, लेकिन एक जनी, केउ जनी नहीं है कि एक गिलास पानी लइके पी लिए। सगरी टहल हमहिन के करे के परत है अम्मा। 4 बजे से उठी जाइत है, त राती का कहूँ जाए के 10-11 बजे जौन है बिछौना पर जाए के पाइत है। सगरा दिन हमें वही करत बीती जात है। हे बिटिया, चलो कौनो बात नहीं, अब आई गए हो हमरे लगे तुम, 2-4 महीना अपन यहीं हमरे लगे रहो अपन अच्छे से, खाओ पियो बढ़िया अच्छे से, मोटाए आओ, तब जाइयो अपने खिया। ए बिटिया, ओ देखो तुम्हारे भौजी आई गई है, बताई दियो जौन खाए के तुमका, जौन चीजिया बताई दियो तौन बनाई दे दिहे जाए के, ठीक है? हे भौजी, हमें खातिर जौन छोला भटूरा, इडली सांभर, आ जौन हवे प्याज के पकौड़ी, और आलू के पकौड़ी, और गोभी के पकौड़ी, आ जौन हवे का कही जाता है, पनीर के सब्जी, तंदूरी रोटी और पुलाव, यह कुल इतना बनाई दियो। और बूंदी के रायता बनाई दिहो भौजी हो, और जौन है दही बड़ा बनाई दिहो थोड़ा, ठीक है? जा इतना बनाई दियो खाली बस। ठीक है बच्ची, जाइत है बनाई दीत है। जा मोटका हाली से बनाओ, जा हमार बिटिया जत्ता कहिस है, उतना कुल चीजिया बनाई दियो, जौन सामान ना है तौन बताए, हम मंगाई दियाबे, ठीक है? लेकिन ढंग से बढ़िया से बनाई, कौनो चीज की कमी ना रहे हमरे बिटिया के खाना पानी में, बताई दीत है। अन परत है सालन भर से खाएन न हुए, इतना चीज गिनाए दी है, एक लगवै खाई ली है का? है नाही त बहिनी, जौन चीजिया गिनाए दी, बताओ भला, मनई एक एक दिन बनवावत खात है, ई एक दिन में बनवाए के खाई ली है। हियाँ जौन है अम्मा से अबकी अपने चीज गहना लिए आएन है, कुल बहलाए फुसलाए के ले ली, ओके बदिया हम देखाइन न परब, हमका अपने ससुरे में कौनो दिक्कत नहीं हवे। अब हम अपने आदतिया से न सही से रह पाई तो का गलती केहू दूसरे का है? ए अम्मा, अम्मा, जौन कहत रहे अब की जौन हमका दिए खातिर चीज गहनवा, उका दइ देती अब की तो हम लिहे जाइत। हाँ अम्मा, नहीं तुम्हार तबीयत नहीं ठीक रहत है, आ फिर पाछे के पता चला कि हमका तू देबो नहीं भइउ, सब भौजिन लइ लिए। अरे बिटिया, यही के मारा तो तुमका हम बलावत रहेन हवे तने दिन से, कुल इकट्ठा कइके धरे हन, आपन लिहे जाओ। हाँ, नहीं तो बिटिया हो, तबीयत सही में नहीं ठीक रहत है, बिहान का कुछ होइ जाए, तो फिर जौन तुम्हरे भौजिन कुल पइहैं, तुमका कुछ थोरो दिया है फिर। हाँ ठीक है अम्मा, अब की जौन हवे 3-4 दिन बाद जब जाए लागब तब दइ दिहू, और जौन हवे लिहे जाबे। अरे बिटिया, कहे 3-4 दिन बाद जइहो, जौन हवे, अबहीं रुका 2-3 महीना ले, तब जाइयो। अरे नाही अम्मा, ये जौन हवे बाहर गवा है कामे से, आइ जइहें तो फिर हम घरे नहीं रहबे तो नहीं ठीक परी अम्मा हो। जौन हवे खाना पानी कुल चीज इनका टाइम से चाही भाई, कामे पे जाता है, कमात धमाता है, तो हम चली जाबे आपन, 2-3 महीना रहबे वहबे ना अम्मा हियाँ हम। अरे हमार रमवा हो, का जानी काहे आज हमारे पेटवा बहुत पिरात है दादा। अरे हमारे मैया रे, का जानी का होई गवा है, आज बहुत पिरात है। सासू अम्मा, ए सासू अम्मा, कहाँ गई सासू अम्मा? देखाइन नहीं परती हमें, यहूँ नहीं हमें, कहाँ चली गई? अरे मोरी मैया, अरे सासू अम्मा, तुमका का होई गवा? सासू अम्मा काहे भुइमा पहुड़ी हो? अरे सासू अम्मा। अरे मोटका पतुआ, अरे हमार बच्चा, अरे पेटवा बहुत पिरात है, गिर परेन यहीं, चक्कर ऐसा आई गवा दादा। अरे हमारे मैया हो। ए सासू अम्मा, उठा, ई उठा, चलो खटिया पे पहुड़ा ता, हम देखब बंगाली डॉक्टर का बलाइत है। हे सासू अम्मा, उठा ई, अब आराम आराम से उठा हमार सासू अम्मा हो। अरे हमारे मैया हो, का जानी तुमका का होई गवा सासू अम्मा, ई साइत कोऊ हइयो नहीं, अकेले हमहिन हवन। अरे सासू अम्मा हो, उठा जल्दी। यही खटियावा पे पहुड़ी जा सासू अम्मा हो, अब हम देखा फोन कइके बलाइत है डॉक्टर का। हेलो, हाँ डॉक्टर साहब, हाँ हम अंगनू प्रसाद खिया से बोल रहीन है। हाँ, हाँ, हम उनका मलकिन बोल रहीन है। डॉक्टर साहब जल्दी चलाओ तो हमरे घरे, हमरे बूढ़ा का जानी कैसे चक्कर आइगा, कहती हैं पेटे में बहुत दर्द है। हाँ डॉक्टर साहब जल्दी चलाओ। ए दुलहिन, हमरे बिटिया लगे फोन कइ दियो, चली आवे बिटिया हमार दादा, लागत है यस पीरा जान पर बचबे न करब। फोन कइ दियो दुलहिन हो हमरे बिटिया लगे। का भा डॉक्टर साहब, हमरे सासू अम्मा का का भा, बताइ दियो डॉक्टर साहब। इनके दोनों किडनी खराब होइ चुकी हैं अब। अरे डॉक्टर साहब, ई का कहत हो? हमरे सासू अम्मा के दोनों किडनी खराब होइ गई है दादा। अब का करी डॉक्टर साहब? आप इन्हें फैजाबाद ले जाइए, बड़े अस्पताल में, देवा अस्पताल में ले जाइए आप, वहाँ पर इन्हें दिखाइए, वहीं पर आप डॉक्टर से बातचीत करिएगा। हमें जो पता था हम बता दिए हैं, ठीक है? अच्छा डॉक्टर साहब, एक बात और बताइ दियो, का हम आपन किडनी दइ सकित है? हाँ, आप दे सकती हैं, लेकिन आपका जो ब्लड ग्रुप मिलेगा इनसे, तब आप किडनी इन्हें डोनेट कर सकती हैं। आप जाइए, अपना भी जांच करवाइए और इनके जो बेटे बेटी हों उनको बुला लीजिए आप। ए मोटका दुलहिन, हमरे बिटिया का बुलाइ लियो, उ जरूर हमार मदद करी। ओ, हमार बिटिया हमका बहुत मानत है, हमरे बगैर रहि न पाई। बिटिया का हमरे फोन कइके बुलाइ लियो, उ आपन किडनी हमका जरूर दइ दे। हाँ भौजी, कहा, काहे फोन करे हो? हे बच्ची, सासू अम्मा का तबीयत बहुत खराब है, बंगाली डॉक्टर का बुलाए रहिन हवे, उ बताइन है सासू अम्मा का दोनों किडनी खराब होइ गए है, बुलावत ही बच्ची तुमका, चली आओ जल्दी से। ए भौजी, हमरे पास इतना सत्यारे टाइम नाई बा, ठीक है? आपन लइ जा, देखाओ जाए कहूँ अस्पताल अस्पताल मा। आ जौन हम अपना दइ दियो किडनी उडनिया। हम जौन अम्मा अगर ई सोचत हो हम किडनी आपन दइ दियाबे, तो पहली बात तो हम आपन किडनी नहीं दियाबे, आ दूसर बात जौन हमरे पास इतना टाइम नहीं है भौजी हो कि हम आए तो हुआँ अम्मा का सेवा पानी करी आए, समझ्यो? अब का कही सासू अम्मा से कि बिट्टी ऐसे बोली है, कुछ न कहबे, कह दियाबे चलो अस्पताले तुमका लइके चलित, कही तो वहीं पहुँचो। अब अरे मोटकी, का कहिस हमारी बिटिया आवत है, बताओ जल्दी। सासू अम्मा, बच्ची कहिन है कि जौन हवे अम्मा का लइके अस्पताले पहुँचे फैजाबाद, हम वहीं पहुँचित हवे। अम्मा से कह दिया कौनो चीज के टेंशन न करिहैं, हम वहाँ पहुँच रहिन हवे, जौन होए तौन हम करबै। चलो सासू अम्मा, आराम आराम से चलो, मजे मजे, ओए खटिया पे चलो, पहुड़ो चल के तुम। देखियो, हमार बिटिया जो न होत, तो आज मरिन जाइत, मरिन। हाँ, नहीं तो केहू ताके झाँके वाला नहीं रहा है। यही के मारा अपने बिटिया के हम उतना मानत जानत रहेन है। हमका पता रहा, हमका कुछ होए ओकरे, तो हमार बिटिया जरूर हमरे साथे रहे। देखत हा, ई बुढ़ियावा का अबहीं अपने बिटिया के ऊपर एतना ऊ है। आज हम बताइन देई बूढ़ा का कि बिटिया तुम्हार तुमका झाँकहियो नहीं आए, आ जौन है तुम बिटिया के नाव भजत हो। ए बड़की महतारी, जौन तुम अपने बिटिया का नाम भजत हो, जौन अपने बिटिया का मार तुम जानत हो, तुम्हारे बिटिया कुल करिस है, तुम्हारे बिटिया कुछ नहीं करिस, ठीक है? तुम्हारे बिटिया तो तुमका देखइयो नहीं आए अस्पताल तक, यह जाने रहो, सुनिस अपने घरहिन रहि गए है। ई का कहत ह? मोटकी तो कहिस रहे कि जौन हवे हमार बिटिया अस्पताले पहुँचत है, कहिस है कि अम्मा का लइके अस्पताले पहुँचो। बड़कई जिज्जी तुमसे झूठ बोली रहे कि तुमका कौनो बात के टेंशन न होइ जाए, ठीक है? और जौन हवे तुम जौन जनतू हो अपने बिटिया का, तुम्हार बिटिया वह मेर नहीं हवे। यह जाने रहा, बड़कई जिज्जी, बड़कई जिज्जी तुमका अस्पताले लइके गई हैं और तुम्हारा ऑपरेशन बड़कई जिज्जी करवाइन है। आपन कुल चीज गहना बेच के और जौन है अपने भाई से जौन है कर्जा लइके कुल आपन जौन हवे तुम्हारे ऑपरेशन करवाइन है, आपन किडनी बड़कई जिज्जी दिहिन है, जाने तुम्हार बिटिया नहीं दिहिस है, आ तुम्हार बिटिया तुमका देखइयो नहीं आए है, किडनी सिडनी दिए तो बतिये जाए दियो, बड़कई जिज्जी आपन किडनी तुमका दिहिन है, जाने। लेकिन तब वही तक का तुमसे नहीं बताई कि ई भी तो हम करेन है, यह जान लियो, देख लियो जौन है बड़की महतारी, जौन हवे अपने पतोहे के देख लियो, अपने बिटिया के देख लियो, जौने बिटिया खातिर तू हरदम में अपने पतोहे के बोलत रही है, आ करत रही, मारत पीटत रही, तो ना तुम्हार वह पतोहिया तुम्हारे कामे आए है, बिटिया कामे नहीं आए है। हे दुलहिन, ई का तुम कई डारियो दादा, हमरे खातिर आपन जिंदगी बर्बाद कई दिहो, हमरे यस सास खातिर बच्चा, जे तुमका कब्बो तुम्हार कदर नहीं करिस, यह सोच सोच के हम तुम्हार कब्बो कदर नहीं करेन कि तू हमरे सवत के बिट पतुआ हुआ, पहली मेहरारू कइन के पतुआ रही हो दादा। अरे हमार बच्चा हो, हमका माफ कई दियो हमार बच्चा, हमार बिटिया हमार का धोखा दई दिहिस, कुल चीजिया ओकरे नाव कई दिहन हम बच्चा, तुमका सबका रोडे पर ले आयन, घर द्वार खेत बारी कुल चीजिया चीज गहना आपन, आ वही बिटिया जौन है हमका ताके नहीं आए हमार बच्चा। ए सासू अम्मा, रो न सासू अम्मा, तू हमार महतारी आ, हमार सासू अम्मा हो, हम तुमका कब्बो आपन सास नहीं जानेन, महतारिन हरदम समझेन है, तो जौन हमार फर्ज रहा तौन हम करेन सासू अम्मा हो, काहे का रोवत हो? ई तो हमार फर्ज रहा तुम्हार सेवा करे का, तुम्हार बतियम हमका आशीर्वाद मिलत रहा सासू अम्मा हो, जौन तुम रोओ ना, तो माफी न मांगो सासू अम्मा हो हमसे। हे बच्चा, हम हमेशा चाहब कि अगले जन्म में भगवान तुमका हमार फिर पतोहिए बनाई के पठावे, बिटिया नाही हमार बच्चा हो, हमका वह मेर बिटिया नाही चाही दादा, जेकरे खातिर हम मरी मिटेन कुल आपन जेकरे ऊपर न्यौछावर कई दिहन बिटिया के ऊपर, वह बिटिया हमका धोखा दई दिहिस हमार बच्चा, हमरे मरे पर नहीं देखाए परी हमार बच्चा, हमार रनिया, हमार लाल हो, अब हमका माफ कई दिया, तुम्हरे साथ ई बित कब्बो न होई हमार बच्चा हो। हे सासू अम्मा, अब रोओ ना, रोओ ना, चलो चुपाई मार के आराम करो, चलो। अबहीं ऑपरेशन भा है, और रोइहो करिहो तो तबीयत खराब होइ जाए सासू अम्मा हो। चलो अब आराम करो चल के तुम, ठीक है? ये फोन करे रहे, कहे रहे अम्मा के देखभाल करो, हम पैसा पठउबे, हियाँ से खाए पिए के अम्मा के कमी ना राखियो कौनो चीज के, तो कौनो चिंता के बात नहीं है सासू अम्मा, अब सब कुछ ठीक होइ जाई। ए बच्चा, तुम्हारा तो ऑपरेशन भा, तुमहू तो आराम करे के चाही हमार बच्चा, लेकिन करे वाला कोऊ नहीं है, का कीन जाए, एक काम कीन जाए बच्चा, थोड़े तुम कमावा कई लीन करे, थोड़े हम कई लीन करबे, जब दोनों जनी वैसे हन, तो काहे के बच्चा हो, हमहिन आराम करी, तुमका आराम न चाही। ए बड़की महतारी, ओकर चिंता ना करो, हम हन नाही, हम करबे तुम्हार दोनों जनी के सेवा। हाँ नाही तो एक दुई महीना जौन लागे तौन हम कई दिन करबे आय, जौन चीजिया जरूरत है, खाना पानी बने दियाबे, कपड़ा लत्ता तुम्हार सबके छांट दियाबे, कुल काम हम कई दिन करबे। बड़कई जिज्जी आराम करे, तुमहू आराम करो, जो ठीक होइ जात जाए तब आपन करती जायु। छोटकी दुलहिन, तू हमका माफ कई दे हमार बच्चा, कब्बो कौनो चीजिया लिए आवत रही, हम तुमका उल्टा सीधा बहुत बोलत रहे, माफ कई दे हमार बच्चा, तुम इतना कह दियो जान ले हमार बहुत सेवा कई दियो, माफ कई दे हमार बच्चा हो। ए बड़की महतारी, काहे माफी मांगत ह? माफी न मांगा हमार बड़की महतारी हो, तो हमार महतारी आव, हमार बहिन आए बड़ी, तो का अपने महतारी बहिन के सेवा नहीं कई सकित है? हम कई सकित है। बड़की महतारी हो, भले बोलत रहे, तुम बोलत रहे तो हमहू तो बोली जात रहन तुमका, का कहो हम नहीं बोलत रहन का? तो एकरे मारा हो बड़की महतारी हो, ऊ का कुल छोड़ो, अब बंद करो, आ चलो आराम करो दोनों जनी, हम जाए तो सबके ताई कुछ खाए के ले आई जाए के।